ए राजा सोनवा कैसी करिया। अरे दुल्हनिया। अरे तो खुल गए रे, ओकर टोप, टोप, टोप। अरे तू बुढ़वा हमें का देखत है? अरे यह दिखाए तो बड़ी दिक्कत हो जाए। तू रील बना, धोड़ी ओड़ी ना देखा। तोहार भतार देख लेही, बड़ी मार मनी गोदिन गोदिन। मारा हमार रील। सुनबे? का सुनी, बोल। जाना था मार्केट में एक ही डायमंड के साड़ी आई है। डायमंड के? हाँ। तो उसे का होता है? उहे साड़िया दिलाई दे हमार। अच्छा, अच्छा। मैं घर एक साड़ी नाहीं पहन पातू, तू डायमंड वाला पहनबू। नाहीं, उ ज्यादा अच्छी बा, जाम ना निकलब ना, लोग कही हाँ डायमंड के साड़ी पहिर बा, उनकर पतोह हुआ है। अच्छा, अच्छा, हमार मेहरारू ना कही, पतोह पहिले कह देही। हाँ, कही उनकर पतोह हुआ है, उनके घरे ना मेहरारू बाद में कही। अच्छा, चल ठीक बा, कुछ कामो धाम करबे के, तोके सड़िये ही घटी रहते दिन भर। नाहीं, पहिले साड़ी लियाइ दे, तबे हम काम करब। झाड़ू या रखा बाटे, दुआर पूरा बटोर दे, समझे? और घरे जौन बा काम कइ ले, हमके जाए बा कामो पे। जा, हम खाना वाना ना देब, हमें साड़ी चाहे बस। तोहर तो एकदम तोहार नखड़ा ही रहत है जब देखत हो। साड़ी लियाइ दे, तबे कुल काम होए। हथवा तोर एकदम चमकत बाटे यहाँ, ई सब कंगन पंगन पहने तौ साड़ी एकदम लबालब बा। हाँ, हुआँ पहन के जाबू ऑर्केस्ट्रा करे। हाँ, तोरे बाबू तबे तो देखी ही ना, हमार पतोहिया पहिने बा साड़ी डायमंड के। मतलब बबुआ ही देखे के रख गए हैं, अब हम नाहीं है, बबुआ ही देखी। नाहीं है, तू ना पहले बाबू देखी ही, तब तो तू देखबे। अच्छा, अच्छा। हाँ। अरे हमार मेहररुआ कहाँ चली गई बा है? अरे का बुआ, खाना उना बनाए उनाए हऊ? बोला। हम इतना मेकअप वेकअप करी हूँ मैं, कैसे खाना ना बनाऊंगा? मैं तो खाना आता भी नहीं बनाना। तो मतलब, कहे के मतलब है तोहार हम खाना बनाई? नहीं तो कोई नौकरानी रख लो ना। नौकरानी अब कहाँ जाए ढूंढे? हमरे भैया हन, देखत है, उनका मेहरारू कैसे बाहर में बनाए के धई देत है। हमसे खाना ना नहीं आता बना, मैं इतना मेकअप वेकअप किया, मुझे जाना है वीडियो शूट करने खातिर। वीडियो शूट करबू तू? हाँ, और क्या, मैं वीडियो बनाने खातिर आई हूँ। पर वीडियो ना जिन बनो, हमारी इज्जतवा जिन डुबाई डालू एकदम से, समझू? जात ही भैया हमरे बनाए हुए खाना, त हम जाते खाई चला जाबे। हाँ, ठीक बा ना? और हमरे बाबू जौन है, बहुत गरजरहा मनई है, वो आई जाई, तो तोहके बहुते उठा कही। तो उनकरे लगे देखू, अगल बगल दिखाऊ जिन, ठीक बा? अच्छा, ठीक है। हाँ, और देखू, समझू, हम जाते हैं। ठीक है। इतना सुख तोरे शरीरे में बा, का बताई। वो तो है ही है, मक्खन जैसी शरीर। हाँ। होई गया, मिल उल ले है। तै कब आबे? अबहीं का आवत है। तै हमेशा विदेश गए रहे हम। हमेशा झांकत रहते, हमेशा। जना तोहरे मेहरारू, हमारे पास मेहरारू ना दिखाई का लिया की? अरे मेहरारू बा तो खोक खाक के आवे चाहे ना तो। चला, काम पे ना चलबा का? हाँ, चला, चल, चल, चल। अच्छा, ये बताओ भैया, तोरे यहाँ खाना वाना बना बा? का खाना बना बा? यहाँ बड़े बड़े डिमांड आवत बाटे। कैसन डिमांड? अरे डिमांड बा ना यार। डिमांड ई का होत है? अरे हीरा के डिमांड बा, हीरा के। करत है 200 रुपल्ली में तोहके डिमांड हीरा के होता है, शौक पूरा करत है तू मेहरारू के। जब तक नहीं हम हीरा वाला साड़ी ना पहनाए दे, तब तक चूल्ही में फूक बरी ही नहीं। ऐसे ऐसे मेहरारू हैं, देखा नहीं कैसे से मुआर इसमें बनाए हैं। देखा, हमें आज डायमंड के साड़ी चाही, तबे खाना पउबा ना, हम कुछ देब न। जा पहले फूक लग बाहर उनमें। हम चूल्हा में ना जाब, हमें डायमंड के साड़ी लिया देबा, खाना पीना सब। भाई बियाह करे है तो मेहरारू गुलामी करे नहीं पड़े। तो हऊ करे, हम हऊ करी, हमरो किया कुछ नहीं बनावे। चले का कहतिन कुछ भजिया फजिया खाए लिया जाए। अरे और काम करे। जुरान जुरान रोटी बनाई दे दे, सूखी सब्जी, वही खात खात वही लकड़ा आई जा पाई। हम सब तो ठीक है। हाँ। हमार सबके बबुआ जौन बा है, ओकर का हाल होई? हम सब तो जी लेबे, जवान ओकर तो गाल टूटे यार। चला अब हम सब चली। जा घरे में तू सब मेकअप कर, जा। जा मेकअप ही कर। हाँ, मेकअप लिया देवा तब न करा। चलो यार, चलो। वो लेता है। बहुत चल लिहा इतना, तोहार त गाँड़ भर गई होए, अबहीं हगई लगबा पुड़पुड़ाई के, हमार गाँड़ चुचुड़ात। चलत है, महू पहिले कुछ खाए पी लेई, त ओकरे बाद। अरे बाप, अरे का तोरावत है, आई गए है दरबान, रुका घुसेरत है तोहका। अरे राम हो राम, जा निहुर जा, जा जितना खाए पिए है निकाला। चला ताजमहल में तू घुसुर गया, चली देखी महू। अरे राम हो राम। हाँ? ज्यादा आगा मुता जिन, पटोही ओटोही ना पटोहू एक्कौ। चली, इतना अच्छा आज सजी बजी है, वीडियो चलते बनावे चली। दीदी, दीदी हियाँ आवा। का भा छोटकी? आवा वीडियो बनावे चली। आवा छै, रुकी रहा। सुनबू छोटकी, एक बात कही, बुरा तो ना मान? नहीं दीदी, बोला। देखा, हियाँ मकरी क जाला वाला बहुत होशियार बा। हाँ। मतलब रील अच्छी ना आए, एक फिल्टर नहीं अच्छा है। चला वहाँ हमें पिछवा बगिया में बनाई, लोग देखी और तारीफो करी हम लोग के। चला दीदी, फिर चली बनावे। ठीक है, चला। चला। आवा देखी जाए, हियाँ लोकेशन उकेशन बढ़िया, अब देखा फिल्टर मस्त आवत बा। हाँ, हियाँ अच्छा आवत बा। यहीं बनाई जाए और लड़कियन के पागल करी जाए। हाँ, ठीक है, चले बनाई। ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी, ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी। दीदी, दीदी, तू फोनवा नीचे रख लू, कैसे वीडियो ना बनाऊ? दीदी, फोनवा तू नीचवा रख लियो, कैसे वीडियो ना बनाऊ? अरे छोटकी, ध्यान नहीं दिया। काहे नहीं ध्यान देती हो, वीडियो बनावत है। अरे ध्यान नहीं दिया, अब कैसे बताई फिर। देख छोटकी, हाँ। अब केरी तो भूल ही गई रहे। आव हम तो फिर से मेहनत करी। चल ठीक है। जाने? ठीक है, चल बनाओ। चला, अब की देखी। ठीक है, चल। ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी। बाहो। ले ले अइहा सेंट गमकौआ राजा जी। का हो बुढ़ऊ, तू कहाँ से आई गया? अरे गमकाए दिहे रहू, हम तो भाग खींचा चला आए तोहरे कइती। बड़ी टाप रील बनावत है दुलहिन, रचे महू के लइला बिचवा में। राजा बुढ़ऊ, का पतोहू के सामने, का जानी का पतोहू के छुअत है। तू लोग तो खुदइ आपन सौदा देखाए रहू, लइला गमकौआ राजा जी, राजा जी। बुढ़ऊ के रच्चो लाज नहीं लागत। लाज शरम नाहीं बे का तोहरे? लाज का दुलहिनिया, एक बार और नाच देते। समझ ले कि एकदम अखिया मा तरी होइ गई रही, इतना गजब डांस देखा ना। अरे बुढ़ऊ, शरम वरम कुछ करा। अरे, बुढ़ा एकदम। केहू नाहीं देखा तो सब सारे गाहन खेती कियारी नाचत हैं, समझी? रीलिया में तो देखबे करही सबने। अरे देखिही तो देखिही का करही। अरे दुलहिनिया तहूँ आउ रचे, तहीं तो गमकतई। अरे दुलहिनिया के बहिने हाथ पकड़ा छे, नहीं नवेली। अरे जाए दे, अब के यही बरे तो देख ताक के लिए आई है। देखा, गांव समाज अगर रील देखे, हाँ। तो कहे इन्हन दोनों पतोहियन ना एकदम ओथई है। अरे गांव समाज छोड़। जाने? हाँ। ओथई है ना, और इन्हन के लाज शरम बा नाई। अच्छा, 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 तुम्हें लंबा रहो, हम कौनो आवत है का? हाँ, अरे राम रे, बुढ़िया बुढ़वा देखी कहीं पतोहू साथे बुढ़वा नाचता है। अरे बाप रे बाप, अरे राम। बुढ़ऊ वहीं बैठा रहा, इधर आया ना, टसका ना। अरे वीडियो हम लोग ज्यादा टसकम ना, तू नाचा करी जा, नाचा, हम देखत है। ध्यान दिहे। अरे हम एकदम बढ़िया ध्यान देते, ढोरी कैसे बा। चला, चला, नाचत जा, नाचत जा। हम मोबाइल हमारे पकड़ ले, ले जावा। हला, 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 बुढ़ऊ पकड़ा, पकड़ा। अरे बाप। लजाबो नहीं करते बुढ़ा गाँव में। अरे एकदम बस नाचा, नाचा, नाचा। हाँ, पकड़े रहे, रील अच्छी बनाई चाहे ना, तू ही बताओ। खून देब तोहके हम अच्छे से। अरे टेंशन जिन ल्या। रचे ढोढ़िया मुँह ला, ढोढ़िया दिखाता। लड़का पागल बा, उधर निगाह ना देखा, वीडियो बनावा। हाँ, ठीक बा, ठीक बा, नाच दुलहिनिया, नाच। कि सैया सोनवा कैसी करिया, दिल्ली शहर से लइहा ना। ए राजा सोनवा कैसी करिया। अरे दुलहिनिया। दिल्ली शहर से अरे तो खुल के रे, ओकर टोप, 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 टोप। अरे तू बुढ़ा हमा का देखत है? अरे यह दिखाए तो बड़ी दिक्कत हो जाए। तू रील बना, धोड़ी ओड़ी ना देखा। तोहार भतार देख लेहिन, बड़ी मार मरही गोदिन गोदिन। मारा हमार रील गड़बड़ा के लीप पोत दिए। बाप रे। छिनरई है का धोड़ी निहारत है? दिखावत रहू, का करी हम? अरे, हला भैया। बताई बुढ़ऊ। हला पकड़ा अपन दुकान दौरी, अपन बंद करा, हम जाए ना है तो बेटवा सारन देख लेही। हाँ, जा, जा, गांड तोड़ देही। करत है बैठ के और कुछ ना। अरे बाप रे, जवान जवान पतोहू हईं राजा, तबियत मस्त कइ दी। अब मन नहीं करत बा, चल घरे चली। हाँ, चल दीदी, चल। अबहीं आवत होई ना, ना सबे। हाँ। तो कहीं एन्हन कहाँ घूमत हई। अच्छा। चली? हाँ, चल दीदी, चल। चला। भैया, आराम आराम चल रे, बहुत का कहते थकाई लग गवा बा यार। रुक, रुक, उतार, उतार, यहीं उतार, उतार। का भा? उतार, अच्छे देख ले यार, वीडियो चला, पिक्चर उच्चर देखा। अच्छा, देख ले, देख ले, थक गवई है, देख ले भाई। वाह, बहुत बढ़िया था रील बाटे, वाह, वाह। अरे यार, बड़ी टाप टाप नाचत है माल। अरे सरऊ, अपन मेहरारू नाचत है। अरे सारे में बबुआ हैं, देखा था मजा कैसे लेत हैं। अरे हाँ यार, बाबू रंगरलिया मनावत है में। तोरे मेहररुआ हाथे टपक गहन। चला जल्दी ना, दुन्नो जने नाक कटा ली, बाबू लाज शरम धोई के पी गहन। खाना कहाँ बनाओ बिना नहीं बनाई, मारत। अरे राम हो राम, अरे बड़ी टाप मजा आइ गे। दुल्हनियन का महकाए गई हैं खिड़किया, अरे अरे बड़ी गजब महका था। अउतिन तो कुछ देतिन खाइत पीत। अरे बड़ी तेज भूख लग गई, राम राम राम।